माई कहाँ गइल बा, समझे में ना आवत, पता नहीं कहाँ निकल जाले। हे निशु, छोटको इधर आता। का दीदी? का रे ए बहिनी, माई के देखे कहाँ गइल हा? माई गहन खेते में आलू बीने। अब भैया? भैया गहन मैच खेले। ई नदी गाड़ू देखा तन बड़ बहिन आइल है, तनी बाजार उजार करावे के चला गए मैच खेले। आलू खन देई, पियाज लगावे के बा। हमार बिटिया बेटवा जवान हन, खेले में दीवाना हन, एन्ने का खनी ही। हे माई, माई। का भा बिटिया? ई का करत हू तू? ई कुल करे लायक तू हऊ? पुरनिया होई गेलू, कुल करे के है तो, हैं? हे माई, हाँ। तै अपन हमें बिटिया ना, बेटवा समझा कर, समझू? सही बिटिया, सही। तै छोटकी अपने बहिनिया के बोलाऊ ना, कहाँ गई बिटिया? ए छोटको, बोरिया लेके आवा। अच्छा, बीन ला, बीन ला, आलूआ बीन ला, हम ना खुसुक पावत है। आ ससुरे जाब ना, जब फोन कइ देबू, तब दौड़ के आई तोहर सेवा पानी करे बदे। अच्छा, अच्छा। हाँ, तनको टेंशन मत लेवा कर। हाँ, बिट्टी, बीन ले, बीन ले, हमें दे, भर ले। यानी कि बियाहे शादी का तो तनको चिंता तू मत करा। हाँ, हाँ। पैसा कौड़ी से, कुल चीज से, जांगर से कुल लगाई। हाँ, हाँ। एकदम 9.5 से। बड़ा छोट छोट अलुइया पड़ा बा। अरे, पाला मार देस बिटिया। अगर हमार बियाह ना भल होत ना, त इही होई त ऐसन ऐसन आलू होत कि तोहू का जनतू। घरे चला, घरे जल्दी। चल माई, ओस परत है, चल घरे। चला, अच्छा, चला। आवा, चला। चला। अरे, हमार बिटिया बाटिन की हमें एक काम करे नाय देतिन। माला, ए मलवा, कहाँ गई रे, देखात ना बा। माला! का हव, का डडियात हया? जहाँ साँझ भयल माई ने, वही लुक्खन के चट्ठ साथ पकड़े हैं। ले लिहा बैट बल्ला, इतना गेंदा, चला गए खेले। पुरनिया माई कहो हमार आलू खोदत है। कहाँ माई, हमें बताएस? मैचे से तू खलिए न पइबा, दिन रात तोहर मैचे न धियान बा, तू का आलू खनबा? जो प्यारी बहिन है, एक लोटा पानी लेके आओ। का पुरनिया माई है, ना समझ में आवत, माई पुरनिया है। अरे, इतना जिन फटकार पनिया लेके आओ, तोरे समझ में ना आवत तो है। हमार माई काम ना करे, जान ला। चल, ठीक है। हाँ, हमरे रहत में तो ऐसे ही ना पानी लावत है कि ना? कोशिश करत करे भैया। कोशिश ना, लेके आओ जल्दी। बहिनी बिहान चली जाए, के थामे हमार काम? हम हमेशा हाथ बटावत है। और तै मैच खेलबे। बहिनी तोर चली जाए, हम बहिन बन जाब, समझी? हाँ, तो टेंशन जिन लेवा कर, हम बिटियो होई, तोर बेटो होई। चल बेटवा, ठीक बा। अब बहिनी बा, संभाल लेत बा, जहाँ जात है वहीं थाम लेत बा। ला, ला, पी ले घोट, ढोकवासल हो, जब ना हमार बैट बल्ला खेल के गरमासल। इतना तेज क्यों न बोले, बताओ? हमार बहिन न बोले तो के बोले? अच्छा, पी ले, चला। काल्हि से न जाए के हा खेले। ठीक हो। माई, तू खेते बारी में रचको मत जावा करा, तू दुआर घर बस देखा करा। जब तक हम हई, तब तक तोके एक ठे खर ना छुए देवे के हा। हाँ, हाँ, हम ही कुल खर छुई। अरे हम बाटी ना, हमके लेके चला करा, देखा ना करी थे। जात ही फिर मैच खेले, आए रे खाली पानी चला, बैट बल्ला लेके ना आवे, वही बैट बल्ला मार फाड़ ली जाइबा। चला तू। ले जाई हम पुअरा तनकी बलवाई के गोरुन के नवाई दे। काव माई, काव करत ही माई? अरे बहिनी, गोरुअन के बाल जाए, नाई जाए, गोरुआ खड़ा हैं। तू हूँ ना बुढ़ौती में एकदम तोहर दिमाग सेठिया गल बा। तोहरे पता नहीं कितना जांगर बढ़ गल बा। छोड़ा, हटा, छोड़ा पहिले, छोड़ा। ले, अच्छा। तोहके कहा थी जाके दुआरा मोहारा अगोरा, तू पुरनिया हो गल हऊ, यह करे लायक हऊ? काम धंधा जवन हो, हम्मे बताए देवा करा। चला। के भाईवा ना लायक बा, बाकी हम हई ना लायक। चला बिटिया, तोहई तो लायक हऊ, कई दिन तू करबू, तू तो अपने घरे दुआरे चली जाबू तब तो। अरे माई, जब घरे दुआरे जाब तब देखा जाई, अबे तोरे घरे हई तो कुल करब। बिटिया के माई रानी, बुढ़ाई बेर भरे पानी। हाँ, तो बुढ़ाई बेर पानी भरे समय तो भौजाई आई जाई। चला, भौजाई लायक रहे तब ना। बना के रखब। चला। चला, तू दुआर मोहार अगोरा, हम जाती पाही पे गोरू के कोयर बाल के खिया देंगे। ठीक है, ठीक है। जा तू, जा तू। हे छोटकी। का दीदी? छोटकी। का दीदी? ई का करत हई तैं? रुक, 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 पहिले रुक। ई बताओ, तोर पढ़े लिखे के उमर समय हव, हम ना पढ़े लिखे, एकर मतलब तोहू ना पढ़बू लिखबू? हम कहे बाल दे दीदी अकेले, जैसे तू हम अकेले बाल लेब, लगाई लेब। तुहार ट्यूशन के समय होत है बहिनी, जा जल्दी झोला उठावा, जल्दी जा। जैसे तू बलबू दीदी, वैसे हम ही बाल दे। नहीं, तोहा के ई कुल काम करे के जरूरत नहीं, तोहर हाथ में के कुल खराब हो जाए नाखून पालिश, तू जा। तब धरा दे हम अकेले, तू कैसे नाही रानी मोरी, हमरे इतना जांगर बा, हम लगाऊ ले, बालू ले, तू जा, जा। जाई तब? हाँ, जा जल्दी जा। बाल लेही, तनकी गोरू के डाल लेही, फिर बाद में आइके बाल ले। तनकी हरियरिया होइ जा, गोरुआ के भुसवा में मिलावे भर खियाए दे। हमार गाय तोड़ावत हव। आय, हमरे रहे कवन फायदा जब हमार गाय तोड़ाई? इतना मिलाए लेही। फिर ओकरे बाद औरो बालब बाद में, जब खिया लेब तब इतना गोरू के अपने। बतावा। गोरू देखत है, गोबर कई कई खड़ा है, हट, हट। सरवा आज हम्मे मजबूरी में उठावे के परत है। हट जो। ए भैया। का? ई का करत है राजू? ई कौन काम है तोके करे के? तोहे बराते जाए के बा कि ना? हाँ, बराते जाए के बा। तैयार होखा, हम गोबर उठावत है। कपड़ा हमार ना साफ बा, हम ना जाब बराते, जाए दे। अरे तो सुना ना। हाँ। गोबरा उठाई लेत है, आ तै कपड़वा वही चला रखा जहाँ धोई थे। अच्छा। अब्बे आवत जुड़ते धोई थे तोहार। अच्छा बहिनी रे। का? अगर तै चली जाबी, इतना के कुल करे रे? रो मत भैया। तोरे विदाई में जान ला हमार न करेजा फाट जाई। हे भैया, रोवा मत। राजू जब फोन करबे न दौड़ के आई तो कह दी, हाँ। तुरंत दौड़ के आई हो। नहीं ला, हम उठाई दी जाए। नाही, नाही, तू जा, जा कपड़ा धई दा धोवे खातिर, जुरते आई ला हम धोई ले, गोबर उठाई ले। ठीक। जब तक हम हई हैं, कोई के कोनो काम हम करे के जरूरत ना बा, सब अपन अपन आगे काम करो अपन अपन। इतना गोबर हग देत हऊ गऊ माता। बतावा, एक्के हमर भाई बा नहोरखे का, अउहो बराते जाए बिना ओकर कपड़ा साफ ना बा। आज हमार भाई रोइ देहेस हमरे सामने, समझा, हमार करेजा फाट गल। बतावा, हम उनकर बड़ी बहिन हई और भाई हमार छोट रोई त हमार करेजा ना फाटी? बराते जाए के हमरे भाई के जल्दी से कचार के नाय देही। हाँ। चली, घाम निकल जाई, कैसे जाई, फट से सुखाई जाई, तब न बराते जइहें। The next day. माला। का भल माई? ए बिटिया, इहाँ आवा। का भल माई? आज खाना में काउ बने? हे माई, आज मन कहा त कचौड़ी बन जाओ, खीर बन जाओ। इन्हन लकड़ी त ना है बिटिया, कैसे बनैबू? हमरे समझ में ना आई आवत, इन्हन अगिये न बरे। सही कहत ही माई, इन्हन नाई बा, जौन बा तौन ओद बा, समझ ला झुराए के नामे न लेत बा, कैसे बनी? ई माई, त तनको टेंशन मत ला। अच्छा। तू यहीं बैठा, हाँ। बस जा दे झट से, पट से लकड़ी, दू चार बोझ बीन के लेके चली आवत हई। कहाँ जात हई बिट्टी बीने? हे माई, बना में जात हई। उहीं लकड़ी मिली, और कहाँ लकड़ी मिली? खरे खंझाटी में जिन जाऊ, जा बीन ला। जा बिटिया, देखू, बचाई के बीनू। अरे माई, अगर हमें कुछ हो जाई ना, कुछ काटू पीट लेही ना, तू टेंशन मत ला, तोहरे बदे जान हाजिर बा। अरे, त हमरे बिना जान हाजिर बा, तू कहाँ, कहाँ हम पाई रनिया? अरे मत चिंता कर माई, हम सही सलामत आ जाइला, बस जाई झट से, पट से बीन के लेके आ जाई। अच्छा, जा जल्दी। हाँ। जा। हमार बिटिया ना होत ना, हमें रोटी ना मिलत। इतनी करतबी लड़की भगवान करे, ऐसे सबके द मालिक। जाई देखी, तनकी गोरुए खात हन कि ना। अरे। बतावा, पुरनिया मतारी हमार हमहन बदे परेशान बा, न लकड़ी बा, न इलहन बा। बतावा, चला थे खीर पूड़ी बनी, आ चाहे जैसे, आज लकड़ी ले ही के जाब हम। अरे बाप रे, हुनकर लगा त चढ़ाए रहे न लौका, आ टूट के गिर गल, ओही में से चार ठे खींच लेही, के देखत बा? आ देखबो करी, जवन होई तवन देखाई। यही में से क्यों रे? आ इहे त हमार माई हइये है दबंग, लड़ के बहाई गई हो हरिया। हमार बिटिया गई बने में लकड़ी बीने, भाई आए ना आए। कब खाना पानी बनाई? माई, हमही के लखत हूँ का? तोहई के लखत रहे बिटिया। ए देखा, चाहे खीर बनावा, चाहे पूड़ी, आ चाहे जवन मन कहे तवन, चार दिन चलाई। सही, सही बिटिया, तनिका भरे में गई मार बिटिया, इतना ईंधन लेके आई है। और का, ऐसन तैसन बात है, चाहे जवन हो, सारा काम। माई, आज खतम होइ गया का गोरी ओरी? देखत नहीं है या, गई ईंधन बीन के लेके आवत है। करे माई रे। का भैया? हमार बहिन चली जाए, ई कुल कैसे के करे बताओ? बहुआ महू तो इहे झंखत हई है, इतना सुख देख हमार बिटिया अपने घरे चली जाए, कैसे तू करबा, कैसे हम का करब बुढ़ाई देत? हे माई, चिंता मत करा जा, जब तब फोन करबा दौड़ के ना आए गई तो कह दी हा। अरे बहिनी, हम जानत हई ना घरे वाले कैसन होत हैं, आवे देत हैं। माई हो। का बेटवा? जैसे तू झेल झेल इतना बड़ा करू ना, हाँ। वैसे बहिनियों के अंदर करतब बा। ट्र, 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 ट्र। हे, पतन के फोन करत। देखी, ट्र, ट्र। हला, देखा के हो। हेलो। हाँ बहिन। हाँ बहिन, बोला। आई उदवा धरबो? अरे राम रे राम। तोर सास। अब देखत हा, बानव चीज, बानव घर बिगड़े चाहत, वादा भी ना कहा समधिनिया। तो का करी बहिनिया, बताओ कैसन का करी? पता अरे तू सब अबे तक समझौता ही करत हा, हमें बतइबे या का आज बा, हम कितना दिन तक छोड़े रहा। माई हमही रख दई। चला ठीक है, बुध के लियाई जाओ, बिहान हमार बहिनिया बर्थडे में जात बा पता न कहाँ, बुध को तो वादा धाई देत हई। घुमावा बहिनिया के, गली गली घुमावा था, उहे का है अम्मा? का है? छोटकी ना आइबे? छोटकी आइबा तो तू न रहबू का? छोटकी ये रहे। छोटकी से करा लेवा करा ना, हमार माई देखा था परेशान बा यहीं। तो माइन के लगे रही हो तू का, यहीं चली नहीं, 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 नाराज जिन हो, परौ हम विदाई कई देब, बिहान और गम करब, परौ विदाई करब। इन्हें जाना था, इन हमरे दुई गोड़ बा, दुनू बतसहा, एक खे मी जाई, एक खो। चल माई ज्यादा, चला ठीक हो, परसों विदाई करब ना, रखत हई। हाँ, परसों हम भेजब, और बात ना बदले चाहे। नहीं, बात ना बदले। चला ठीक हो। रख। का रे बेटवा? हाँ। एक ठे यही रही काम करता लड़की, इहो विदा कई देबा, वादा धई ली है। हम तो बहुत बेकार हो जाए आज कचौड़ी के जाए बनावे। हाँ। अब बिहान बर्थडे कई के, का देबू, का करबू अपने घरे दुआरे एक दिन जाबे करे, कितना रोई। हटा। का कही? अरे जा, ज्यादा चीज सोचा, हार्ट अटैक आई जाए। हम ज्यादा तनिके गाँव घूमी है, तनिके हमार दिमाग फ्रेश हो जाए। वादा पारि के जा, कचौड़िया बनाई ना आवा, तोहू खाई ले, हमहू सब खियाई दे। ना रहबू त के बनाए, के खियाए रनिया? सही कहा तू माई, तू चला, जा देखा गोरुआ खात होत हैं, उठाई दें तो है। बुढ़ाई दाए हमरे जांगर बा। जा। हाँ। जा हम बनाई। जय दिन बाटू तय दिन। अरे माई का मन कहा त कचौड़ी खाए का, बिहान हम चल जाब अपने घरे, जय दिन बाटी, आजे भर त बाटी, खियाई बनाई देई, फिर त हमार माई पुरनिया बा, फूक फूक बनइबे करी। ए देखा, अगियो ना बरल चाहत बा। ये मौके पर गइली बने में से लकड़ी बीन के लेके आए, तबो ना बरत बा। देखी अलुआ होई गल। हाँ, आलू होई गल, फटाफट छीली, फटाक से चोखा भूजी, फिर कचौड़ी बनाई। किहर हमार भैया गयन? बतावा, कब से हम तैयार होके जोहत ही, वहाँ बर्थडे जाए बदे लेट होत बा। बहिनी! का भैया आ गया? अरे आवा, फेंकू वाली साइकिल मिली? का रे भैया, हवा उवा बा कि ना? कुल बा, कुल बा, बैठा तू। हाँ, तो बैठ। बैठबे? चला, कुछ दूर बैठा। ना तो बैठ, बैठ आराम से। बैठी? हाँ, बैठ। चला, गिराया उराया मत। पागल है, गिराइब तोके हम, अब ना बैठा के चलाई का तोके? अरे चला, ए, उनकर लड़किया वाली साइकिल है, बहुत रिपेयरिंग भई बा, एकदम मस्त चलत। चलावा तब मिस्त्री, बढ़िया बाटा साइकिल पे। The next day. गाड़ी ते आइ गई, पता न कहाँ गए, कहाँ गए रे बचवा? हाँ माई। का माई? गाड़ी आके दुआरे खड़ी होइ गई, अब कब तो जाबे आने दुल्हनिया के? जात है माई, जात है। दी गाड़ू अशुभ कइ देबा, 12 बजे से आइत बाटे, कब जाबा लियाइ के आवे? अबे नहाए धोए ना है, फटिकेरो न्याय टहरत बाटा। ठंडी लागत माई, नहाब ना, कौनो दिक्कत ना। अरे तू महा अहदी है, मनई न्याय जा, दुइ लोटा नहाल जा लियाइ के आवा। जात है माई, नहाब ना, ठंडा लागत। देखा, अगला कहत नहाब ना। अच्छा जो लियाइ के आव कैसो। कोया मैम। का दुलहिन? कैसन गाड़ी आए रही? अरे उहे यार तोहरे जेठानी के वादा है ने, उहे तोहरे बड़कू गहन आने। अच्छा, चला ठीक बा, आ गई है तो रोटी पोस फुर्सत हो गई हम्मे। ए रानी, आई ना, औ हैमा शुरू होई गे। रोटी छोट है, पोइबू न, जेठ बड़ है, रोटी पोए। नाई, अब लग बहुत पोए, जैसे अब करत है, वैसे करत रहा। अब आई न्याय, सोहर नाटक चालू, रोटी पोए फुर्सत हो जाए। तोहरी न्याय रहे तो रोटी पोए बहाई देत रहे हम। आज हमरे बहिनिया का नहीं आवत हैं, हे आउ गन। नमस्ते भैया। आवे भैया, बैठे आवे। बैठावा भैया, आए तो गएन, आने। अब तो तोहर दीदी चली जइहीं, हम का करब? आने आई गएन। आवा भैया, बैठा। नमस्ते भैया। तनिके भैया गड़िया अगवा लगाई दें। बस, बस। और भैया जी? बढ़िया बा भैया। हम कहे थोड़ा जल्दी में है, तनी विदाई टाइम से कराए दे। तब बैठा जीजा, पानी ओनी पिया। नहीं, पानी ओनी भैया ना चाहे, बहुत इमरजेंसी में है, खाली विदाई करें टाइम से बस। माई, तैयार बा बहनिया? हाँ, तैयार बा। तब लियाइ के आवा, चला। हम तो खाना पानी कुल व्यवस्था केहे रहे हैं उन्हें, इतनी जल्दी में खाबो न करिहीं। नहीं, नहीं, हम खाबो ना माता जी। चला तब, चला तब, लियाइ के आवा, निकारा। विदाई टाइम से कर दें खाली बस। चला तब, तैयार हैं। ठीक बा। लियाइ के आवा माई। आवत है भैया, लियाइ के। चला भाई, तनिक हम ड्राइवर के लगे चलत है, लियाइ के आवा। ठीक है भैया, चला। हाँ भैया, हाँ भैया। जिन रो। जिन रो। करी हो भैया। अरे हो माई। जिन रो बिटिया, जिन रो। तो लकड़िया के बीन के कनवा बनाई हो माई। जिन रोवा, एक दिन तो तुम्हें जाई के रहा। जा, जा, बिहाने हम आवत है, बिहाने हम आवत है, टेंशन जिन ले। बिहाने हम पहुँचे। जा, आराम आराम से रहू, कौनो दुख तकलीफ होए बताऊ, चला। ठीक बा भैया। रो जिन, रो जिन। माई, आ फाटल करेजवा। जिन रो। ए माई। का बिटिया? माई हो। ड्राइवर कार खोले भैया तनिका। कचौड़िया दू ठे रखलू है कि ना? एम्मा बैठे हैं, एम्मा बैठे। ए माई। कचौड़िया रखे आई, दुई ठम रखे आई। ए माई, मेकअप बॉक्स है। मेकअप बॉक्स, कचौड़ी एक्के में बा, बैठा तू। अरे हमार भैया हो भैया। जो जिन रो, अब जिन रो। अरे हमरी माई हो। जब तक रहो। ड्राइवर जी, हमें बढ़ावे गाड़ी। रोवा जिन, रोवा जिन, हे रनिया, जिन रोवा, जब तक रहू तब तक खूब गाहू हमार, का करी रनिया। कैसे भुलाए माई बहनिया? नाही भैया, ना भुलाए। गई माई गाड़ी। अरे हमार माई हो। अरे भैया, आवा हो, आवा भैया। अरे हमार माई हो। अरे हमार बिरना हो, बिरना। अरे रोक लो हम्मे हो। Hi, please say your command. हे दुल्हनिया, आओ जल्दी सुतारी ओकर ता। हाँ, चल अम्मा। उहीं पहरा गा हन, जना भंग लेके लौटेन तब। ए दुल्हनिया, आओ त। दुल्हन रची हरी केरा मुड़िए त। अरे अम्मा, ऐसन परछत हऊ, ऐसे हमरे कभो परछे रहू कि ना? नजर जिन लगाओ, संभर के रहा जाई। हमरे तू गिलास से परछे रहू। उतारा, हम जाई शीतला माई, जल्दी आवा, आई। उतर जावा, गौने थोड़ी ना हऊ। दूसर के, दूसर के आए, छुट्टी आवा। हाँ, तो बता। आई दुल्हन, संभर के, संभर के, संभर के। ए, संभारत हऊ, हम त कभो ना संभारे रहू। संभर के। तोहार आवाज ये इतना तेज बस, शरीर ये तो और आइती में रहे। The next day. हे अम्मा, हे अम्मा। का दुल्हन? हे अम्मा, आज गैसिया खतम होइ गइल अम्मा, कैसे खाना बनी? हे दुल्हन। का? चला आगे पीछे गैस भरात रहे, आज चूल्ही पे बनाई ले। हे अम्मा, धुआं में ना बहुत, धुआं से हमरे एलर्जी होला, हम ना चूल्हे पे खाना बना पाई। अरे काटी भी यही है का? नहीं, हमें जैसे डॉक्टर बताए रहन कि धुआं पे धूल से काम करबू तो नुकसान करी, तो यही से हम ना कतौ लड़की उड़की पहले से तो ना लेके आई है। ए अम्मा, तू हूँ का फालतू बोलेलू? तब का नुकसान करे? चल एक बार बना चूल्ही पे। खाना बनो आ चाहे ना बनो, हमसे उसे मतलब ना बा, जल्दी से गैस भरावा तबे बनी। रोज तो हमरी जान गैसिये बनवत हो, एक दिन नाई बाटे तो कला देखावत हो, मनई नहीं जा चूल्ही बनई आवा। हमार माई जानत हौ, कभी कौड़ा तो बरते न रहे, चूल फूके कहत हो तू, हमसे ना फुकाई उकाई चूल उल। इतना हम ऐसे वैसे लड़की ना है कि चूल्ही चौका पे खाना बनाए। हमारे घरे हीटर लगा रहा, हाथ सेके खातिर, धुआं के लगे ना जात रहे करिया होए बदे। हम तो तोहार सुनता ही बनत बा खूब। जवन डायलॉग मारत हऊ, एक दाईं करेजा हमार चिहुक जात है। तोहार ना करेजा चुहके ना, जानू, हमसे होई होई ना। जैसे मन कहे वैसे, तब जा बनाई आवा, हमसे कानून जिन किया। जल्दी भरा के लेके आवा तबे बनी। ए जा, कपार खाई आवत हईन। आजकल दुलहिन आई हईन, खंजाट आई हईन बटुर बटुर। ए गुलाबी। का अम्मा? बैठे बहिनी, बैठे तनी ते। हम कहत रहे कैसन दीदी से फाने रहू? फाने का और कहत बा गैस नाई, गैस नाई बाटे, ना बनाइब खाना, ना बनाइब। वो तो जैसे हमार कपार ना नोच ले। उनकर इतना हिम्मत, इतना दिन से हम बनवत रहे, हम कबो कहे रहे, चाहे चूल्ही बनी, चाहे गैसे, कबो ना कहे रहे कुछ। अब जानत हू, छोटका तोहे लियाई के जारे बजारे चारों ओर जाए बियाहे गवने में, तो बड़का छटियात रहा, नाहीं तो रड़ुए मर जातन, हम बियाह ना करी, रोज हमरे गोड़े गिरत रहन। बियाह हमरा कर, बियाह हमरा कर दे, बियाह कर बैठाई दे, तो उनकर मेहरारू हाई फाई I गई बे, ओना दिगाड़ू समझते नहीं आई बाटेन। हाँ, तो उनसे इतना कह दे, कैसो हरदी लग गए। अब जिन बने राजा धमरुआ, और फिर उनके कैसे हम कही दिन, रुको, हम जाते उनसे पूछब ने। अरे धीरे धीरे तोहई उन्हें लाइनी आवा, छोट भले हऊ, बड़ी बन के रहा। अब का करबू, पीछे के बियाह भय बा, तंगारे आई हैं, दर रहे हैं। चल थी पूछब ने कैसे। अपने बेटउआ के नाते हमें दबाई के परत बा। हम जाते जा, जा, सनी समझावा ना, बनवाई तोहई बनाई लहू। ठीक बा। ई तो बड़ा हमें झेले के परे, बड़के बियाह पहिले के होई तो सही रहा, नाहीं तो छोटकी सम्हारे। नदी गाड़ू बीएड के नौकरी करत रहे, सर्विस वाला होत रहे, आखिर अब तक रड़ुए रहि गए, अंत में करहिन के परा। हाथ धो ली सफाई से। को है दीदी? का हो छोटको? कैसन जवाब देत रहू मम्मी के? कौन जवाब? कैसन जवाब? कैसन जवाब ना, चलब हमनन मिल बांट के खाना बनाई लेवे जाए। हे सुना, गैस खतम हो गला और चूल्ही चूल्हा हमरे फूके उके ना आवत। हम ना कबो फूके चूल्ही चूल्हा, हमसे ना चूल्ही पे खाना बनी। चला अच्छा, मतलब हम दोनों जने मिलाए बांट के चला कई लेवा जाए ने। ई कैसन बात है? जा तू अपन करा, हम ना करे। जब तोहरे नैहरे ने तू फूक फूक के फूकनी में बनाए हो खाना, लकड़ी बीन के, तो हमरे ई कुल ना करे आवेला। हाँ, ठीक है, चल, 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 चल। एसी में हम रहल है, एसी में खाना बनाए है, और ना जान तू, यहाँ टोटी के पानी है, कितना लायक में निकलत बा। हमरे घरे आरओ के पानी निकलत रहा, ओसे हम हाथ धोवत रहे। हाँ, जा हम ना बनाए। कुछ भी खा, चला, आवा चला, खाना बना लो, दोनों जने। चली जा चुप मार के जानू, जा बुढ़िया से कह दे, पहले गैस भरावे, तब ओकरे बाद बनवाइब खाना। चली जा ऊपर। अच्छा, मम्मी जवाब देतू तू? मम्मी से काहे ना जवाब देब हो, जब हमसे ना कोनो काम होई, ओके काहे करी? हमसे होई वही ना। जा। हाँ, तो जब तू बड़का हो तो हमहू है, समझू कि ना? तो का कई लेबू? जब तोरे घरे हीटर रहा, हमरो घरे हीटर रहा, समझू? ना करबू तो ना करब। जाती चार ठे रोटी बनाई के मम्मी पापा खियाए देब, तोहे ना देबे। हाँ, हाँ, देखी ला कैसे बना के खिया लेबू, हाँ, हमहू देखी थे। लास्ट में तोहे बारह परी देख लू, आज हमारो जिद बा, हम जब तक गैस ना आई, तब तक हम खाइब ना हो, समझो? हाँ, जिन खा। हाँ। हम भरवउबे न करब। अच्छा, देख लेब। हाँ, देख लू, जा। हाँ। The next day. घरे में धनिया के पाती दे आई, इतने बड़ी धनिया में घास होई बा, निरावे के परे, अन्हरे अन्हरे गए, कैसे चट खोट के लेके आए। अरे मोरी माई। अरे राम रे, बड़ी घास बा। हे अम्मा। का दुलहिन? हम का कहत बाटी? का भा गए, का कहत हो? आज हमार तबीयत खराब बा, आज हम कुछ कही ना पाइब। तबीयत तोहार खराब होइ गई? हाँ। जमाना बहुत जरत बा, केकरे कब का होइ जाए, कुछ पता नाई। चला ना कइ पाइबू त कौनो बात नाई बे, हम जात है बड़का से कहब ना, बड़का कइ देइहीं। हाँ दीदी, कइ दा, काहे कि हम कुछ आज कइ ना पाइब, हमार बहुत ज्यादा तबीयत चला ठीक बा, जा तू आराम कर, हम जात है बड़का से कहबे। जात है। तनकी से केहू कुछ होइ जाए ना, जू जू बनाई लेइहीं। देखे हैं तो अहू कपाड़ आई धब। हे भौजी। का हो? तनी हमार कपड़ा कचार देती। हे देखा, कैसन कपड़ा तोहर कचार देई? हमरे नैहरे ना, हमार भैया ना, 30,000 के लाल हुआ वॉशिंग मशीन, जेमे डाल दा कचराऊ जला, आ झुराऊ जला, समझा? हमरे भैया का वॉशिंग मशीन में धोवा। ए छोटका, का का बोदन फाने है, हट, जे बाहरे। हे दुलहिन। का अम्मा? हे धनिया के पाती ले, ले जा घरे में, खाना उना बने खलियाई जाओ, गोबर जाए के उठाई लू त। गोबर? छी! कैसन गोबर? हम गोबर पर ना देखे ही, ना छुए ही, ना जानत है। दूध पिए हो? हाँ, दूध तो पिए है। बियाह भवा तोरे घरे पूजा पाठ होत है, गौरी गणेश बनत हैं। तो बनावत हो, ये बुआ हुआ बनावत है, हम थोड़ी ना जानी। हम गोबर, छी, छी, हम ना उठाई, छी। अच्छा, पोछा मारने आवा। का कहलू है? पोछा मारने आवा, कुल घर गन्हा छोटकी बेराम बा। पगला गलू का? हमरे घरे एक से एक नौकर लाग हैं, पोछा मारत हैं, हमने बस सिर्फ डोली थे। ऐ हे दुलहिनिया। का? जब तोर घरे में ना किया होए ना, तो चल खेते में आलू हमरे साथे बिनवाई आउ त। कौ? अरे आलू खोदे के बा। आलू बीने वाली तोहे देखा थी? हे देखा, हमार माई पुरनिया होइ गइल, ओकर दांत टूट गल, और घूंघट में से बाहर निकलबे न कइलस, और तू हमें आलू बीने के कहत हऊ? चला माई, तोहरे भीतरे तेरहू होइ जाए जल्दी, भगवान करे, चला खेते में। हम ना जाबो। का कही? हम ना जाबो भो बूढ़ा, जौन करते होई कइ लिहा, हम ना करे है नैहरे में कुल, ना कइ पाइब हम। तोहार सब बात सुन के त हमरे जैसे बिजली करंट लागत बा। अरे बप्पा रे बप्पा, गजब जवाब देत बा। कहे? का हो? हमरे ना बहिनी के बर्थडे है, चलता ना? बर्थडे चले के रहा? हाँ। भइवा तनके हमार गब की स्कूटिया लेके, तनी ले आ जाए, स्कूटिया लेके गबा, स्कूटिया लेके आ जाए, तब लेके चली। स्कूटी पे जाए लायक हम देखात है तोहे? तब कैसे जाबू? चार चकवा मंगावा। अरे, चार चकवा मंगावा, चार चकवा कहाँ से आए? पैसे देबू? काहे तोहर जर गल बा? तै ना 4-6 हजार लगा सकता मेहरारू के नैहरे ले जाई बदे? नहीं, चार चक्का नहीं आई पाए, हमरे इतना दम ना बा, हम चार चक्का फक्का ना मंगाई। चार चक्का ना मंगाइबा? ओ का कहल जाला ओके, ऑनलाइन जौन बुक होले गड़िया, उहे मंगाई दा। ओला? हाँ, ओला। अरे राम हो राम, उहो ले 1-2 हजार, उहो मंगाई, स्कूटी पे चला चुप मार के। कस ना मनबा, हमें चार चक्का में जाए के है तो जाए के बा। तू जा चाहे जिन जा, चार चक्का फक्का हम कुछ न करब। अगर स्कूटी से चले के होई बताओ, तैयार है। नहीं, हमें चार चक्का चाहिए। नहीं, चार चक्का नहीं आई, जा। चलत ही बूढ़ा से कही थे। हाँ, जा। भिखारी। धन दुआर एकदम ढंड मंड बाटे, चार चक्का में जाई। हे मम्मी, हमरे बहिनी का बर्थडे पारा बा, जानू? हाँ। और बिहाने बाई, हाँ। और कायदा की उनसे कालिए चार चक्का मंगवा हमें जाए के, तो सुनता ना है। अइ लिया मोबाइलिया, हम बुक कर दे, सुने न। बुक करबू ना? हाँ, ला दे। जल्दी बुक करा, तैयारी करी हम। बुक करब, चिंता मत करा। हेलो। हाँ। ए दुलहिन। का? तू तैयार रहा, हम बुक करत हई। ठीक बा, हम जाते तैयार होत हई। फटाक से तैयार होत हई। Hello, hello. हाँ। अरे भैया, तोहार बहिन ने इतना अरर मचाए बा न, का बताई। का भे? आवो के मनई नहीं लियाई जा, हमार बेटवा वैसे ही रहे, तबो काम चले। अरे नहीं, ऐसन जिन कहा है, हम सब बहुत गरीब है, यही कुल। अरे भाई, तोहसे ज्यादा गरीब हम है। तोहरे किहाँ हाई फाई व्यवस्था बाटे, हमरे किहाँ करे मन के कौनो व्यवस्था ही नहीं आई बा। एकदम हमें नचाए के मार नहीं आवत है। लियाई जा भाई, ये तोहार हाथी तोहरन बस में बा। नहीं, नहीं, हम आवत है, काल ओके समझावत है, ठीक हो? एक दिन कैसे बर्दाश्त करा, हम सबेर होत पहुँचत है। नाही भैया, आवा तू ही लागे लियाई जा, हमरे मोर्छा आई है बनने। नहीं, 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 हम आए, हम आए, हम आए। सवेरे मौत में बस खाली 20 मिनट मौका दा, वहाँ इतने बेर आवत है। तुरंत ही तू आवत है। चला ठीक हो, रखा। आवा लिया के जाए है। ठीक हो, ठीक। करोलवा आवत है, सजाए। क्यों रे? सजाए अपन जाए बोरिया बिस्तर लेके। आइ गए अपने बहिनिया घरे। चली देखी है ये पतन के बैठा बा। अरे माई रे माई। ए बिट्टी। हाँ। तनिका इहाँ आवत। हम जानत ही तू मांगई आए बा, लेकिन हमरे घर शादी पड़ा बा, मिल न पाई भैया कुछ। कुल बात ना हो, हमरे बहिनिया कहाँ बा? कौन तोहार बहिनिया? तोहार जेठनिया, हमार बहिन हो। माला दीदी? हाँ, तोहार बहिन हो? तनिको के बोलाए समझावे के बा। बन्ने काहे हंसत बा हो? लागत साइकिल के मोहरे मुठिया ना रही, ई भी हंसत है, लेकिन मुठिया अबकी लगवाई के आई बहिनी के घरे। का रे बहिनी, अइबी रे? हे अम्मा, चला, वो एक भिखारी आइबा, आवा। कहाँ बहिनिया हमरे चली गई? राजा धमरुआ देखा कैसे आ बहिन कर भैया। का रे दुल्हनिया, का बोलत है? तो बड़की भैया है। आ भैया, बैठे बैठे, चला पानी वानी पिए, चला। बहिनिया, ओके बोलावा तनिके हम समझाई देई ओके। समझावा जिन भैया, लियाई जा, हम एकदम लियाई गए। हे दीदी, हे दीदी। का हो? हे देखा, तोहार भैया महिंद्रा थार लाए क्या है? नहीं बैठ के चली चुप रह तू, हमार भैया कौने मुसीबत करी भैया, हमन अखिया कटावे आइले हा, कोई का भाड़ा पे ले ले होते चार चकवा। बड्डो हम तोके ही बैठा के लेके रहे, जानत है एकरे सिवाय अपने बा का? लेकिन जो हम पूछे थे पहले ओके बताओ। का भयाल? इतना ये दंगवा काहे फैलाए है तै, हाँ? का दंगा फैलाए? हम कुछ ना करे। तोहरे घरे के नहीं आए भैया ना, हमरे घरे व्यवस्था ना है, अपन बहिन लियाई जा। अरे ना, ऐसन मत कहा। अरे भैया, हम ए नहीं कहे रहीन भैया, ए नहीं कहे रहीन। गैस वैस खतम होइ जात है ना, तो हम सब चूल्ही बनाई लेई थे। तोहार बहिन ने तनिको ताकत ना है। अच्छा, ई बताओ, बने में लकड़ी बीने भुलाई गई? नहीं भैया, ना भुलाए। हाँ? गोबर, गोबर भुलाई गई। नहीं भैया, याद आ गल। हाँ? ये तो कहत ही हमरे गोबर देखे घिन लागत है। महादेव किहाँ मजदूरी करे जात रही, भुलाई गई। नहीं भैया, याद आ गल। याद आ गया? ए अम्मा, माफ कर दा। क्यों रे? अरे, तू बड़ी बड़कवा। हो मनई, तू जाओ ही अपने नहीं, नहीं, ऐसन जिन करे। के पाप पड़ी, बहुत बड़कवा। हम चलत है, समझ गए कि ना? कैसे रहे के बा? एकदम बढ़िया से। आपन कंडीशन याद कइके रहो। ठीक बा। आपन दिन भुलाओ जिन, आराम से कैसे रहो, कैसे कि इतना बढ़िया घर दुआर मिलब, खींचे जो। हम चली, समझ में आई? ए भैया, अगवा बैठा के लिया जा। नहीं, नहीं, ऐसन मत करे, मजा जिन ले, मजा जिन ले, हम चलत है ना, हंसत जिन जाए। ए भैया, हम मजाक ना उड़ावत है, ई तोहार बहिन चाहे जौन करवाए दे, हमें मंजूर रहा, तब बियाह शादी के रे। ले, हंसावत तही आई। और ए भैया, हाँ? तोरे के सुनाई हीटर बा। यार, हमने के बहुत जड़ात है, लेके आवा, एकदम ताप ओप ले। हे, ज्यादा बोला मत, हमरे भैया के जा। अरे, तू ही तो कहे रहू। हे भैया, तू जा। और हमने के बात हुआ, वैसे रह। वॉशिंग मशीन ना बा लग, हमने कपड़ा धोए के बा। अरे बहिनी, रे भुलाई गऊ। रेहिम धाई खकच खकच मारत रहू, ई कुल काव फेंके आए रे? हैं? गोहरी दसाए दसाए, गोहरी जलाए जलाए सारे, हाँ, कैसे करत रहू? आज यहाँ वॉशिंग मशीन खोजत हऊ, हैं? हम चलत हई, अब ज्यादा जिन फेंकवावा। ठीक बा। अब आज उस लेकिन कौनो बात एहर ओहर जिन करे। ए, बहुत चालाक है, भाई बहिन में का भुसुर भुसुर बतियात बाटे। चलत हई हम। इन्हें लिया जा। नहीं, नहीं। अम्मा, ना, माफी मांग, माफी मांग, गिर जाओ। माफी मांगा। ए, जेठानी से। ई जेठान ना, छोटकी है। अरे। छोटकी न केतना फेंके रहू, ओकर माफिया के मांगी? छोटकी है। अच्छा, भले। माफ कर दे छोटकी। ना करबे, तू बड़ा राजा धमरुआ बनी रहू ना। इतना करम करत ना, करम बड़ा होत है। पानी ओनी हमहू पिए, हमहू चली। आ जाते भैया, मेरे पानी। जाते। चला भैया है। आओ भैया, आओ पियावत चला, ही। पानी अब घरे ना आई भला। जात रहे दे। माई बीमार है, जो भैया, पानी वानी पी। माई हमार बेराम हो जाए दे। अरे आवा, हम तोहरे माई दवाई वाई दवाई दे। अब आए कोनो बोतल हाई फाई आई जे खुलबन करे जाए दे। पहले ही बतावा, बड़ा लंबा लंबा फेंकत रहू, बड़ा लंबा लंबा फेंकत रहू। पहले बतावा, देखा, साइकिल से आए हैं। छोट है नहीं, बड़ी है, इसे नहीं करे। ना फेंके के चाही, खाना बनाए, आज 3 दिन से खाना बना ना बा मम्मी। ए नहीं दाजक नाते। लकड़ी बीन के लेके आवत है, यही लागे चूल्हे पे। हाँ जा, आज बनी, अब तू ही बनाइबू। ठीक बा अम्मा, आवा चला। सौर से रहा, चाहे नून रोटी बने, खाए पी ही घरे पड़े रहा, नैहरे नैहरे काबू ना भेजवाए दम नहीं, महेंद्र थार से आ रहे। जौन महेंद्र थार से इनकर भैया आए रहे ने, भेजवाए दे भुई कहीं। झाँव झाँव करत हई, कैसे बुढ़ाई पार होई?